काव बताई, साग बहुत खाए के मन कहत है, और वही केहू के खेते में तैयार नाई है। अरे अब सकपैता पैता भरे केहू के लहसुन धनिया में से खोट लावत रहन बेथुआ उथुआ। और भाई मन कहत है कि बेथुआ सरसों कुल यक्का में खोंटि के भदियला में चोराई के छौंक के खाई, अरवा चौरे के साथे। केकरे खेत में देखी, लाओ ललकी के फोन करी, भतरा काटी कहूँ ना कहूँ ताड़े रहत ही। ऊ जान लियो ना कि हमें बतावत ही नाई, लेकिन कहूँ ना कहूँ से झाइ झपट के ले आवत हुई बड़की तिउराइन की निहाई। ऐसे बड़की तिउराइन कहिहैं, कहूँ नाई है, कहूँ नाई है, वहर से अत्तत गठरी लइके आई हैं, वहर से अत्तत गठरी लइके आई हैं। यह साइत उनके घरे दुइनो जून खाली साग बनत है। हेलो, हाँ ललका। हाँ जीजी बोलाओ, कौनो बात है का? कौनो बात हो जरूरी तो बताओ, नाहीं तो हम बाद में फोन करी। अबे भतरा काटी ने, का बिना जरूरत के हम तोकरे लगे फोन करब रे, हमें कौनो इतना जरूरी है? नहीं समझ में आवत है, जरूरत तब तो फोन करेन बाटे। अरे बताओ का करत हो, ट्रैक्टर ट्रैक्टर के आवाज आवत है, कहूँ जोतात ओतात हो खेत का? हमार जीजी, अब तुमसे का बताई, तुमसे तो कुछ छिपावन नाई है। वो जब झगड़वा भय रहा है तो बुढ़ऊ हमें 4 बीघा खेत दिए रहे, 4 बीघा में से काली झगड़ा करत रहे, कहत रहे, "अब 2 बीघा खेत लियो, 2 बीघा हमें दियो।" तो हम कहे, "तू का करबो, लइ जब अपने कबरिया में खोद के धरबो खेतवा, का करबो?" तो कहत है, "हमरे बहिन आवे, हमरे बिटिया आवे, हमरे नात बात आवे, तू पूछत ही एको जून?" तो हम कहेन, "मने हम नाई पूछित बाटे, खाना पानी अभी तेव त्योहारी दिहन बाटे।" तो कहत है, "नहीं, तू त्योहारी ना दो, तू हमें 2 बीघा खेत दियो।" तो वही खातिर तनी बवाला बाज हमार जीजी हो, जानी ना होई तो अब हम काव कही, मना कहा से बुढ़ऊ पकड़ लथिया दी, लेकिन कुछ बोल नाई पाई था हमार जीजी। वह तो मना कलिया से जीव का अटका है, 2 बीघा जोतायो, 2 बीघा ना जोतायो। तो वह हम पिंकी के पापा के लगे फोन करे रहन, तो कहा थे कुछ जोताई बोवाई दियो। जाओ हमार बहिनी, काव कही, एक जुग जमाना रहा ना कि सब लोग पतोहे बिटिया के रखावत रहे कि हमरे पतोहिया बिटिया के सिखाए न दिए। अब आगी के लागे जाए, एक जमाना यहाँ है कि सास ससुर का रखावे पड़ते कि हमरे सास ससुर के केउ सिखाए न दिए, भर न दिए। नाई, नाई, हमार जिज्जी पता लाग है, जे बुढ़ौना के भरत है भतार काटौना, पता लाग है। एक बात तू जान लियो जिज्जी, हम वन है, उनका झोंटा हम ना उखाड़ दिहन तो वनही का जानी है। आवे दियो गन्ना छिलनी, देखा भतार काटो का गन्ना छिल के कौनी जाई। हमरे ही खेते में की आवत जाती, रास्ता डाल देती। हम कुछ नाई बोलते कि चलो गरीब दुखिया बाटी नी, गन्ना पताई 4 बीघा बोए हुए है, आ 2 पैसा पाए गई है, यही खातिर ना बोले, लेकिन अब की हमरे खेते में की चला गई, चला गई, वही लइका गन्ना बैठे रहा, मारब दो हत्थे गन्ना, गोड़ टूट जाई वनके। हाँ, भतार काटो हमार सारा पेड़ छिनगवाए कहिया, बुढ़ौना फुसलाई का धई लेही। अब का गारी मुँह से निकलत है हमार जिज्जी हो, लेकिन अब चलो, तू डाल डाल चलबो ना तो हम पात पात चलब, हमहू कम नाई है तुमसे। जाने हो तू गाँव पढ़ियो तो हम देश जवार पढ़ी के बैठन। अच्छा सुनो, सुनो, बुढ़ौना से बाद में लड़ो, लड़ाई झगड़ा ना करो हमार बहिनी, नहीं तो वैसा तो बुढ़ौना सिखाए में चलत है, ठीक है? जोताई के खेतवा बोवाई दो, का करी हैं? का नाई करी है जिज्जी, अगर जब बुढ़ौना करकच किहिन, अब की हमरे धान भा है तो देख के इनके छाती फाटत है। अब की जब बुढ़ौना करकच किहिन और ना बोवे दिन हम 4 बीघा खेती, तो ये जब बोइन जिज्जी और बोई के काटिन तो हम कहो कसम खाई ली, हम फूंक दियब। हाँ, जैसे नहीं गन्नवा फूंक दिहन ना झगड़वा भई रहा, वैसे हम ना फूंक दिहन तो कह दिहन वही लागे। ऐसे एक दाई जिज्जी कहे नहीं चाहे, धनिया बोए रहे, लहसुन बोए रहे, तो हमें खेत वेत नाई दिए रहे, वो हम कोटा के चाउर खात पियत रहन, खेत नाई दिए रहे। गएन चार पाती खोट लान, वही खातिर हमें बोले लागे, बूढ़ा गरियावे लागी। बस हम कहन हमारा हिस्सा है, बस गएन कुल खेतवा में उखाड़ पखाड़ के धई देन, कहन लियो, अब लियो, देखी तो हमें तो हमार काव कइ लियत बाटे। तब ऐसे नाई बोलत उलत रहे। और फिर ही वही भतार काटी के चढ़ाए में बुढ़ौना इतना हमें बोलत रहे, नहीं तो इतना कबहू नहीं बोलत रहे। अच्छा चलो, बुढ़ौना बोवे दिया है, टेंशन ना लियो। ई बताओ रे भतरा काटी, साग खाए के बहुत मन कहत है, कहाँ चला जाए, हमरे समझ में नाई आवत है। अपने गाँव में केहू के तैयार ही नाई है। अब यह जब गेहूं वहूं बोए जाई तब वही लागे वही अधिकार। अब बताओ हमार मन कहत, हम का करी साग खाए के लिए? सुनो रखो जिज्जी, हम आइत बाटे। चलो आवत है ललकी, अब हमहू ललकी चली जाब, खोट के लेके चली आई। अरे जिज्जी, आज तो नहाए धोए एकदम चिकन मुक्कन है, का बात है? भतरा काटो नहीं कहे, तो का कहे मतलब है रे? हम नहाए धोए तो नहीं है का? आज ना नहाए धोए चिकन है। हम रोज नहाई तो जानी, बिना नहाए हम चूल्ही नहीं जारी थे। अब रहाई दिया जिज्जी हो, खोल खोल कहवाओ ना, हमरे दोनों जने के दतिया हम जानित बाटे कि कैसे नहावा जात है। अच्छा हे, हे ललकी देख, हमार दिमाग वही साग में लाग है, कहूँ ले चल भैया साग वाग खोटवाए दे थोरे कहिया, ना हुआ तो के बरसीने बरसीन बोया हुआ तो वही में से ले चल खोटवाए दे। अरे हमार जिज्जी तू काहे परेशान है? जब तू फोनवा लगाए रहू तो हमरे बगनिया भतार काटी पुरबहिया खड़ी रही, जाने ओकरे गन्नक पर्ची आए है, तब वह उनसे बतवात रही कोटेदार भैया से हियाँ। हाँ, तो यही मारा नाई बताएन, हम कहेन जैसे सागे का नाव लियब कि वहीं बाटे, तैसे उ भतार काटी हमरे पीछे पड़ जाई, कही चलो, चलो खोंट लावा जाए, चाहे एक्कै मुठा खोंट लावा जाए। अरे असई पछु टोला के सब जनी जात यहीं कहूँ खोंटे, चुप्पे चुप्पे खोंट खोंट लइके आवत ही, लेकिन केउ भतार काटो बताई नाई है। अब हम खोंट के लइके आएन, केउ भतार काटो पूछ लिही ना कि कहाँ से लइके आए, तो एका 500 गारी हम दियब। हाँ, चलो खोंट लावा जाए, चाहे एक्का एक मुठा खोंट लावा जाए। जानू चौका बर्तन कुल किहे बाटी हम, कौनो काम नाई है, बस आओ चली। लेकिन एक बात जान लियो ललका, दखिनहा के नाई बतावे के है। दखिनहा आज हफ्ता भर होई गए, वही हमरे घरे नाई देखाए परी। एक दिन आई, तोहार बड़े जने ऐसे फरुहा लिहे जात रहे मटर कहिया उ बाही बनावे, तब देखिन कलुआ लिहे साग भात कटोरा महिया ई, वही कौरक लगे सियक सियक खात रहा। एकरे मतलब ई राती मन के साग भात बना रहा, जानू, लेकिन बताई नाई। और हमरे घरा हुआ, ए जीजी, एक्कै कटोरा दे दियो, एक्कै कटोरी दे दियो, दुई मुट्ठा भात खाए भरे दे दियो सगवा। भतार काटो, एक दिन सकपैता बनाए रहन, गान्ही लगाए रहन, और जाते रहे हमरे पिछुआरे ताई, आई कहीं, अरे जीजी, काउ बनाए हो? हम कहेन सकपैता। कहीं दे दे एक कटोरी, हम कहेन जाओ, हमार बहिनी हइये नाई, खतम होई गए, बतइबे नाई केहू पहिले। चलो जीजी चलो, लेकिन दखिनहा नाई बतावे क है, एक बात तो जान लियो, हम ठान लिहन है कि अब कहूँ जाब तो इन्हें भतार काटो बोलाइब नाई। कहाँ है खेतवा? दूर कहूँ है? दूर हो तो चप्पल उप्पल पहिन ले। हाय रे मोरी मैया, अरे जीजी, चप्पल वप्पल ना पहिरव, नाई जो कहूँ देख लिहिस ना, तो भागी नाई मिलत, चप्पल पहिरव तो भागी नाई मिलत, निकर निकर जात है चप्पलवा। अब तो माटी लाग रहा तो सरक जात है। हाँ, तो खोंटे नाई दियत हमारे जीजी, वही गन्ना पताई में हल्के बैठा रहत है। लेकिन चलो दाँव देख के झाई झपट के खोंट लावा जाई। हमार जिज्जी, इहे हुए खेतवा, जानियो, लेकिन हमार जिज्जी के जानी ना पावे, हल्के खोंट लियो। लेकिन ललका यमहा बताई देई, गेहुआ ढेर है, बेथुआ थुआ कुल मारी गए बाटे। जिज्जी चिंता ना करो, हम तुम्हें दूसरे खेते में लेके चलित है। सोचे रहन जिज्जी जानी ना पावे, यही खेतवा में कर खोटवाई देई, लेकिन अब लई चले परी यही खेतवा में। हाय रे मोरी मैया, बहुत बेथुआ है, बहुत बेथुआ है, एकदम जैसा अमोला। अरे एक कठरा भरी के उखाड़ लेहन साग, लई चलब एका काट के धोई के उबाल के धई दियब। और रोज थोड़े थोड़े लहसुन मिर्चा का गांधी के तड़का दई के छौंक कहिया, रोज सुबेरे थोड़े थोड़े खाबे। हमार चली कम से कम हफ्ता भर। एहिम जो बड़की जिज्जी का ललका के बोलाए लाइत ना, तो वह दोनों जनी एक्कै दिन में निपात देती। वाह रे हमारे अकिल, वाह, वाह रे हमारे बुद्धि, वाह रे हम, कितनी होशियार हम बाटी, बताओ ले हाल। उनके सब कहू जनती ना, हमहू बोलाई लेती। अब हम जाई के अगवा अगवा कुल उखाड़ लिया तो जल्दी जल्दी सबके अगवा बेथुआ उखाड़ लीत है। हमार जिज्जी हमें झूठ नाई बोले क है। चलो हमार जिज्जी, इतना ये मोरी मैया देख लेबू तहार दिमकवे नाई काम करी। हाँ, आही रे दादा। उरी बाप रे बाप, ये तो बड़की जिज्जी आवत ही, ललकी आवत बाटे। लाही पेड़वा कड़वा दौड़ी के हम लुकाई जाई, ओकरे बाद जब चली गई है तब निकल के खोटब। देखियो जिज्जी, इहे हुए खेतवा। चले रे, चल, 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 जल्दी से दादा, हम खोट लेई। अरे मोरी मैया, आज तो ये दो जनी यहीं में आई गई, का खोटे? अब का होई? हमें जो जान जाई है, तो हमें गरियाइहैं अब। भतरा काटव दखिनहा, तुहका तो हम बताइब नाई जिंदगी में, रोज खोट खोट के लइके जाब। अच्छा, ललका जिज्जी एकरे मतलब जानत हैं, या नहीं के बताइस, या ना मैं जान बड़की तिउराइन बताई हैं। बड़की तिउराइन के एक दफा हम बलाए के लेके आए रहन, और वो नहीं हमें जान इन्हें बताई हैं। हमार जिज्जी, हम जल्दी जल्दी तहार खोटाई दी, फिर जल्दी जल्दी तू हमार खोटवाई दियो। ठीक, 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 ठीक। देखो, ललका ऐसन है कि हमार साग खाए ज्यादा मन कहत है, तो हमें तनी ढेर खोटवाई दियो। या भतरा काटी, ई जानत रही, लेकिन इतना दिन से हमें बताइस नाई। आज इतना सिफारिश किहन तब बताइस, वो चार जगह दौड़ाइस खेतन जहाँ रहबे नाई करा। हमार जिज्जी जल्दी जल्दी खोटो, जल्दी जल्दी खोट ले हमार जिज्जी। अरे सगवा म जो कहूँ गान्ही लगाए दियो या गान्ही तड़का दई के छौंक दियो हमार जिज्जी, बड़ा बड़ा मिर्चा से काटी कहिया तेल तनी सहागर डाली के, तो हे मोरी मैया आनंद आई जात खाई में, ऐसा महर महर महकत है। अरे हमार बहिनी, सीजनल के चीज हुए, जनतेउ नाई, हमहू बहुत नीक लागत है। अरे हम ही यह लहसुनवा मरचवा के तड़कवा दई के अब बहुत नीक के छौंकी त हम बासी साग धरे रहित है। अब यह जुन जान लियो उबाल लियब है, और उबाल के धई दियब, और सुबेरे वकाई एक दुई करछुल निकाल के नीक के छौंकब। हमार बहिनी खाए में मजा आई जात है, मरचा भूज लियइत है, और वही से राम देश खाई थे कि का बताई। अरे बाप रे दादा, ई के हो? अरे हमार जिज्जी, यही केउ बैठा है, जेकर खेतवा हुए ते तो नाई है। रुको हमार जिज्जी, देखी तनी के होई। के होए हो? ए, के होए पेड़वा कड़वा? अरे के हो ललकी, जेकर खेतवा हुआ नहीं तो नाई हुए? नाई हमार जिज्जी, वही तो नाई हुए, वही होते तो लुकान का करे रहते। ये हमें जान के सगहर हुए, ठीक बाटे, सगहरिन के हुए लुकान है। निकरत हो कि भाग मारी एक अद्धा? हे, जिज्जी मारे ना, हम ही होई। अरे हमार जिज्जी दखिनाही हुए हो, देखो भतरा काटी के पता रहा, लेकिन बताइस नाई हमरे सबका। हाँ, हाँ, देखो अकेला आही कोटे दखिनहिया। अरे अब तो बोल दे रे। अरे हमार जिज्जी तो तोहरे ही सबका मन हमें बताई बाटे। का कही बताए ना दखिनहिया भतार काटी के। अरे बड़की जिज्जी, सुने ना कि देवालेन के कान होत है, आज पता चला कि सरसोइयो के कान होत है। नाई, नाई, दखिनहा, अइसन बात है ना कि हमरे दोनों जनी सोचल कि देखो हमरे दोनों जनी होई जेठान, तो कहूँ से जाई निपट आई तब वही लागे तुहे लइके चली जहाँ निश्चिंत रही। यानी नाई पता लाग हमरहू सब बाझी और तू हमार छोट मोट सुन्नर मुन्नर देवरानी हो, तू बझाई दी तो नाई ठीक है। हमरे पास कौनो बात ना, चाहे जेकरे खेते में अपन उखाड़ लेब साग बेथुआ, लेकिन तुहे केउ दुई बात बोल दिया तो हमसे नाई नीक लागी। का बताई अब इनसे कि दादा बच लागेन हम, दुनियादारी जाए भाड़ में, आरोप इनके ऊपर लगाए ही तो लगाए रह जाई। कुछ कही हो दखिनहा? अरे नाई हमार जिज्जी, हम कुछ नाई कहेन है, कहत रहेन है कि सगवा उठवाए लियो, आओ चली चला जाए। हाँ ललका, चलो चला जाए, काहे से बड़ी अबियर होई जाई, जानते हो नाई। अबहीं घरहूँ पहुँच के एका काटे धोवे के बाटे, फिर धरब उबालई कहिया, फिर सब्जी चावल रोटी कुल बनाई। हमरे झिनकू बप्पा जान लो बिना चौरे खाते नाई, कवर नाई तूरी हैं वह। अब का कही, बहुत कचाई गए हम उनसे। उन्हें खातिर रोज दू ठू रोटी बनावे के पड़े, चार ठू तरकारी बनावे के पड़त है। तो बहिनी लोग ऐसे चला करी, और जे हमरे बहिनी लोग हमरे वीडियो पर कमेंट की ना भैया लोग, तेकर नउवो लाओ हम पढ़ देई, नाहीं हमार बहिनी भैया लोग गुस्साई जइहैं। तो आपन आपन नाम आप सब सुन लिया जाए, के के हमरे बहिनी लोग कमेंट किहिन हैं। तो पिछले वीडियो का पहिला कमेंट किहिन है सीमा पांडे बहिनी, लिखत हैं सुपर बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है मारूफ अहमद भैया का, लिखत है सर जी आप वीडियो क्यों नहीं बना रहे हो? आपका वीडियो का बहुत इंतजार करते हैं हम लोग, आपका वीडियो सुपर से ऊपर रहता है। भैया वीडियो बनत तो है बाबू, देखत ना है हम आप वीडियो, ठीक है, तीन चार चैनल है, सब पर पड़ रहा है। अरे जीजी काहे इतना झूठा बोलती हो? अरे बहिनी, हाँ, हम 2-3 दिन से लगातार पड़त बाटे, बाकी नेक्स्ट महीना तो परबे नहीं कर रहा वीडियो। जानत है, बच्ची के गोड़ टूट गया रहा तो हॉस्पिटल में रहा जात रहा। हाँ, हाँ, तो वह पहले पूछत है, आज 2-3 दिन के नाई पूछत है। नेक्स्ट कमेंट है चिंताराम भैया का, लिखत बाटे, "Very nice, I am Nandini Raj." अच्छा, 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 भैया के आईडी से बहिन जी करीन है। बहिन जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। नेक्स्ट कमेंट है चंदू गौतम, लिखत है भैया, "नाइस वीडियो, मैं आपका वीडियो 2021 से देख रहा हूँ, आपका और सोनी दीदी का चैनल की कार्टून सिर्फ देखती हूँ, क्योंकि आवाज़ मुझे बहुत अच्छा लगता है और किसी का नहीं देखती। सोनम नेपाल से।" बहिनी बहुत बहुत धन्यवाद हमार रानी बिटिया। नेक्स्ट कमेंट है कन्नौजिया, लिखत है, "My name Anita देवी।" बच्ची बहुत बहुत धन्यवाद, आप कहिया हमार वीडियो देखो ऐसे। नेक्स्ट कमेंट है नौशाद मनिहार, लिखत है भैया, "अरे मोर जीजी, पहली बार तो नमस्ते।" भैया बहुत बहुत नमस्ते हमार बाबू, बहुत लंबा चौड़ा कमेंट आप लिखे हो, आपका बहुत बहुत धन्यवाद। आपका कमेंट पढ़ के हम बहुत खुश हई और बहुत खुश हई। ऐसे कमेंट आप लिखा रहो लंबा चौड़ा। नेक्स्ट कमेंट है शिवलाल भैया का, लिखत है, "चौधरी साहब ब्लॉग नहीं बना रहे हैं।" भैया ब्लॉग बनइबे बाबू, लेकिन बहुत जल्दी ये बनइबे। सोच तो हमार रहा कि जल्दी ब्लॉग बनाई, लेकिन दिव्या जी के पैर टूट जाए के वजह से हम ब्लॉग नाई बनाए पाइत है। पैर ठिकाई जाए, ओकरे बाद घूम टहर के खूब ब्लॉग बनाई। नेक्स्ट कमेंट है शर्मिला प्रजापति, बहिनी बहुत बढ़िया कमेंट करो, ऐसे कमेंट करा करो, लिखत ही बेस्ट वीडियो। नेक्स्ट कमेंट है रतना मिश्रा, बहिनी लिखत है, "झगड़ा नहीं करना चाहिए जीजी।" हाँ बहिनी, झगड़ा तो नाय करे के चाही, लेकिन ई ललकी दखिनहिया ना हमरे पाछे परी रहत हैं और हमसे झगड़ा कराए के छोड़त हैं, लेकिन अब हम इन्हन के बात ही ना मानब, हम झगड़ा ना करब। नेक्स्ट कमेंट है एसपी डांस क्लास के, बहुत सुंदर कॉमेडी भैया, बहुत बहुत धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है उत्तम कुमार, उत्तम कुमार के आईडी से बहिनी लिखत है संजू गुप्ता, लिखत है नाइस, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। नेक्स्ट और लास्ट कमेंट लिखत है सीमा 489। बहिनी बहुत बहुत धन्यवाद। हमार बहिनी लिखे ही वेरी वेरी नाइस वीडियो। बहिनी बहुत बहुत धन्यवाद। ऐसे हमार वीडियो देखत रहो, आप सब लाइक कमेंट सब्सक्राइब करत रहो और हम बहुत खुश होइके ऐसे आप सबके नाम पढ़त रही। और एक बात और जान लियो हमार बहिनी भैया लोग, हमार सुग्गा लोग, हम खाली यूट्यूबिया के कमेंटवा पढ़ित बाटे, फेसबुक पर जौन वीडियो पड़त है ओकर नाय पढ़ित। हमार बहिनी लोग जे कमेंट पढ़वइबे हो आपन नाम हमार बाबू लाला लोग, ते हमरे यूट्यूब चैनल पर जाओ, ओपर कमेंट कर दिया करो, हम आप सबके नाम पढ़ रहे। हमें बहुत नीक लागत है जान के कि हमार फला भैया कमेंट किहिन, फला बहिनी कमेंट किहिन, फलाने जगह से किहिन, ढमकाने जगह, ई कुल हमें बहुत नीक लागत है। ठीक है, हमहू जानकारी होता कि यहाँ के लोग हमार वीडियो देखत है और ऐसे प्यार दुलार बना रहत है, कमेंट कर दिया करो, ठीक।